देखत हिउ बहिनी, 7 बजे नहाए धोए के मोटका आई है, तब से यही मंदिरी मइहाँ बैठी है। संझा होई गए, दिया बाती बारे के जून होई गए, आपन घर तो संभारी नाहीं पावत है, चली है घर घर ज्योति जलावे मोटकउ। देखत हिउ बहिनी हमरे बूढ़ा कइहाँ, के सुधिरानी बाटी। एक तो हमार 9 दिन का उपवास बा, ऊपर से ये हमरे जीव का लागी है। काव जीव का लागी है मोटका? काव तोहरे जीव का लागी है? बस बोलिउ भर ना बूढ़ा, एका बताए देइत है। का बहिनी, तोहरे सब नवरातम भूखी रहत हिउ, तो दिन भर मंदिरी मइहाँ बैठी रहत हिउ कि संझा सुबेरे पूजा पाठ करे जात हिउ? ये मोटका हमरे सुबेरे से संझा तक यही अड्डा जमाए रहत ही। मान लिया हम दिन भर मंदिरी में बैठी रही, बूढ़ पुरनिया मनई है, यन्हे का जरूरी है दिन भर मंदिरी में बैठी रहे का? ए बूढ़ा, पूजा पाठ बुढ़ौतिन में नाई होत, जब्बे भगवान में मन लगाए दियो तब्बे भले बाय। अरे बहिनी, केकर सुनी केकर ना सुनी, है नहीं, न बूढ़ा कम है न बूढ़ा क पतोह कम। अरे बहिनी, कहाँ भजन होत रही, कहाँ रामायण होए लाग। दतवा ना निकारो, मुँह बंद कइ लियो, है नहीं तो, नहीं अब तीन चार गारी तोहूँ पइबू। देखत हिउ बहिनी, बूढ़ा हमरे पूजा पाठ करे मइहाँ बाधा डारे बाटी, पूजा पाठ करे में कौनो बुराई है? अरे मोटको गदहियो, हम नाई कहत हई तुहका कि तू पूजा पाठ ना करो, लेकिन तो घरा के कुल कमौ तो कइ लिए के चाही मोटका, कि वका आई के गउँवा वाले करिहैं। वही घारी मइहाँ गोरू बान्हा है, भूख के मारा छटपटात है, बुआ बुआ चिल्लात है। कहो मोटका, तोरे पूजा पाठ कहे कौन फायदा है जब गोरू भूख के मारा चौवा चांगर छटपटात है? न वका कोयर चलायु, न वका पानी पियायु, न वका कुछ किहु, तो तोहरे ई भजन गाए नाई माता जी खुश होइहैं। चौवा चांगर के सेवा करे के चाही। हाँ, बतिया तो सही कहत ही बूढ़ा, हमरो जियरा डेरात बाय, कहूँ ऐसा ना हुए अब्बे हमरो बूढ़ा एक फाट पड़े। ये काव बहिनी, 9 दिन का नवरातम भूखी बाटी कि लागत है जैसे सत्याग्रह आंदोलन ठान देहे बाटी। हाँ? देखत हिउ बहिनी, 9 दिन के नवरातम ये भूखी बाटी, घर के बूढ़ पुरनिया मनई भूख के मारा छटपटाए, घारी मइहाँ गोरू बछरू भूख के मारा छटपटाए, तो इनके 9 दिन के नवरातम भूखी रहे कौन पुन्नी बाय? बतिया तो बहिनी बूढ़ा सहिए कहती बाटी, हमहू नाई गोरू बछरू बान्हे बाटेन दादा, जाई हमहू बान्हे आई अपने गोरू बछरुअन का। हम तो बहिनी अपन छगड़ियो नाई छोड़े हन चरे खरती। हे ललका बहिनी, हम तो जात हई अब, नाई तो हमार के छगड़िए खोल लई जाए। हे ललका बहिनी, हमहू जात बाटेन, नाई तो कहूँ हमार भैंसिया तुराई जाए तो हमार बुढ़वा हमार इज्जत उतार ले। हे बहिनी, सब तो निकर दिही, चली हमहू निकर जाई, नाई तो यही बाझी रहब, सास पतोह बाजे आपन, है नहीं तो। अरे मोरी मैया, ई तो कुल मिला भाग गई। ए बूढ़ा, तोहरे मारा कुल मिला भाग गई। ए मोटका, भागी न जइहैं, तोहरे न्याय तो उनके सब लापरवाह नाई है, उनके सबके घर मा काम है। ए बूढ़ा, हम्मे जिए देबू कि नाई जिए देबू? काहे के लागे हमरे जियरा का लपटियाई गए है? हाँ? हम यह कहित हई मोटका, सुबेरे उठ के खाना पानी बनई लीन करो, गोरू बछरू के चलाए खवाए दीन करो, फिर बैठ के दिन भर भजन गौतियो ना, हम तुहे रोके हई? एक तो हम 9 दिन के नवरातम भूखी है, घर से बहिरे तक तोहरे काम बा। अरे का बताई बहिनी, चक्कर आवत है, जान परत है अब्बे गिर परब। लटर लटर बाजे जात ही, कहत ही हमरे बोले के हिम्मतिये नाई है। का करी बूढ़ा, जब पकड़ पकड़ लगाए है तो बोले तो परबे करे। बोले खरती तोरे जांगर है, काम करे खरती तोरे जांगर नाई है। हाँ बूढ़ा, नाई है। मोटकऊ, तू हमसे जबान लड़ाईबू? हाँ बूढ़ा, जबान ना लड़ाई तो और का लड़ाई? पंजा, आओ लड़ाई लियो। पंजा नाई मोटकऊ, अब्बे परे डंडा, और नाही तो जाओ, घास तो लाए नाई पइबू, भूसा चलाए दियो, पिसान भुरभुराए दियो, और हम्मे खरती दुइ ठो रोटी सब्जी बनाए दियो, फिर आपन बैठ के दिन भर करो भजन। रोजे तो हम बनाई के खवाइत है बूढ़ा तुहे, 9 दिन तू रोटी सब्जी नाई बनाए खाए सकती हो, हमरे जीव का लाग गए है यू। हमरे आँखी नाई देखात मोटकऊ। अब्बे हम 1 कोस के लामे बैठी बतुआती रही, तो तुहे देखात है, वह मोटकी बैठ के हमार चुंगली बतुआत बा, और तुहे दुइ ठो रोटी सब्जी बनाई के खाए के है, तो वका नाई देखात। कैसे ना बनैबू मोटका, कैसे ना बनैबू? ना बनाइब, ना बनाइब, ना बनाइब। हे देखो बहिनी, हम आपन कुल कमवो कइ आएन, इनके सबका राम मेड़वे नाई वरान। दादा रे दादा, सारा काम हम अपने घर के कइ लिहन, अबहीं इनके सबके रमझल्ले चलत। हे बहिनी, गजब सास पतोह मइहाँ झगड़ा होत बा, हम्मे तो बहुत मजा आवत। दूसरे घर के झगड़ा देख के तुहे तो मजा आवत है दाँत चुदरनो। कहियो इनहु दोनों परानी पटकी पटका होत तो हम वीडियो बनाई, वीडियो बनाई के डाल दी फेसबुक पर, देखते जिला जवार के मनई इनके सबके पटकी पटका। मोटका, तू मनबू ना? अरे मोरी मैया, जानो फिर शुरू होई गए। बूढ़ा, ना मानब, ना मानब, ना मानब। ना मनबू मोटका? हाँ बूढ़ा, ना मानब। हाँ मोटका, तब लियो। दे दियो तू। लियो, तू लेवासी है तो ले लियो। पायु मजा, और लेबू? अरे मोरी मैया हो, अरे दादा हो, गोहार लागा हो। अरे भगवान हो, ई कॉमेडी पिक्चर महिया एक्शन कहाँ से चालू होई गए? अरे ललका, पकड़ो बूढ़ा का, नाई बड़की जिज्जी का झोटा वोटा उखाड़ ले हैं। ए बूढ़ा, ए बूढ़ा, अरे ई का करत ही दादा? छोड़ो बड़की जिज्जी कहिया, छोड़ो। भैया बहनी लोग, अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए धन्यवाद। हमरे वीडियो का लाइक कइ दियो, चैनल का सब्सक्राइब कइ दियो।